भैया, एक बार अमेरिका के एक जने वैज्ञानिक भारत घूमे आए, तो एक होटल पर एक समोसा खाइन तो उनका बहुत नीक लाग। चले लागे घर का, तब एक समोसा लइके गए साथे अपने, अपने देश में अपने साथी का देखाइन और उनसे बोले, का कहिन कि सर, ये समोसा है, समोसा। ऊपर से तो मैदा लगा हुआ है, लेकिन इसके अंदर आलू है। अब इसके अंदर आलू पहुंचा कैसे, आलू इसमें आया कैसे, यह एक शोध का विषय है, इस पर शोध करना चाहिए। उनके बकवास सुने के बाद में उनके सथीवा उनका एक चांटा मारिस और अपने अलमारी में से एक छाता जिलेबी निकाल के देखाइस। इसकी हम आज से 20 साल पहले भारत गएन रहा, हुआं से लइके आयन है। तो ऊपर से तो ई मैदा है और यहके अंदर चीनी पहुंचा कैसे? यहके शोध हम आज तक अभी यहके पता नहीं लगाए पावा।